नैहरे में रहा, चाहे जौन खाए पिए, चाहे जैसे जौन बतावे, यहाँ ससुरे में कैसे काव बतावे। हाँ, खट्टा खाए के इतना मन कहत है, सबेरे से दसन दाएँ फोन कइ चुके हैं अपने भौजाई का, और पता नहीं कहाँ बाटिन, फोनवे नाय उठौतिन। चलित बा एक दाएँ और मिलौबे, अगर उठाए लेहैं तो सब बात बताए देबे। एक तो ये जब से 5G होइ गवा, तब से के फोन लगावा करो, फोन लगबे नाही करत, नेटवर्क नाही पकड़त। सबेरे से दसन दाएँ फोन लगाए चुकन, कोई उठावत नाही। हाँ, गई तब घंटिया कट गा। पता नहीं कहाँ धरी हैं। मन कहत उठा के पटक दी मोबाइलिया, बरि जा। सोचित है लाग जाए फोनवा, बतलाए ली, नहीं फिर केहू आए जाए तो कहिहैं अपने भौजाई चुप्पे चुप्पे चुंगली करत हैं। गए तो घंटी। हेलो, हेलो भाभी, नमस्ते। सबेरे से पचासन दाएँ फोन लगाए चुके हन, कहाँ धरे रहे, फोनवा ना उठावत हऊ? चार्जिंग पे लगाए रही। तोरे हियाँ रोज आँधी बौखाई रहत है। भौजी, एक ठी बात कही? क्यों बात नहीं? भौजी, हमार बहुत खट्टा खाए के मन कहत बा, तनी हमरी ताईं 1 किलो अचार बनाए देतू और 5 किलो खटाई। सोचत रहन छुट्टी अब खतम होए वाली बा, चली आइत। बना के रखे है उ। यहाँ कुछो खाए वाए के नाही मिलता है। कैसे काव मंगावे, कैसे काव ना मंगावे, केहू सुनत नाही कुछो। काल हम देखो बहाना मार के कह देब लइके चलिहैं, कह अइहैं। बनाए हऊ ना? हाँ, हाँ, ठीक बाटे। ठीक बा, फिर हम देखी थे काल अगर ले आए तब तो बढ़िया बा, नहीं तो हम परव जरूर आउब, कौनो न कौनो बहाना मार के आउब, एक आध दुइ हफ्ता रहबे। कच्चा पक्का खूब आम खाए लेबे, एकदम जीव भर जाए। ठीक बाटे। और का कहतीन, सबही घर में ठीक बा? कहत रहे ना कि अब इधर कजरिया तीज भी आवे वाली बाय, अई पंचमी आवे वाली बाय, तो के राखी आवे वाली बाय। सब त्योहरवे लगातार परत है। तो कजरिया तीज का अगर, का कहतीन, ये ना साड़ी वाड़ी लेहे, तो का ठौरे हमका साड़ी धरे होई, दे दिहू। नहीं, अबकी लाल लाल लेबै। और तोके राखी में तो फिर देबे करबू कुछ न कुछ। अबकी सोचत रहेन ना, एक ठी कुछ काने के दे देतू, ज्यादा बड़ा न देतू, तब्बो 10-15 हजार वाला। नहीं, हम ना, अबकी राखी के बंधौनी हम कानेन से लियब भैया के, हाँ। हरदम, हरदम वही साड़ी, वही साड़ी, हमार जीव अकताए गवा बाय। अबकी हम पहिले से बताए दीत बाटे ना। और जौन जौन कहेन ना, खटाई, अचार, और अपने हियाँ जौन उ कहे कटहरवा फरत रहा, ओके अचरवा बनाए हऊ, वहू बनाए लिहू। ले आउब, हम अपने कमरा में धइ लियब चुप्पे से, और वही में से निकार निकार खावा करब, केहू के दियब ना। काहे दी? और काहे दी? जब हमका केहू नहीं दियत तो हम काहे दी? हाँ, ठीक बाटे। ठीक बा, अब लगातार त्योहारो परे, और एक आध साड़ी हियाँ से मिल जाए, एक आध साड़ी तू दे देबू, अब राखी आइ जाए तो राखी में काने के लै दिहू। ठीक बाटे, ज्यादा महंग ना है, 10-15 हजार वाला। हेलो, और हाँ सुनो, जो अपने अब लहसुन प्याज तो खोद ग होए ना? हाँ, बोवा रहा, देखेन है, 1-1 बीघा बोवा रहा दोनों चीज। लहसुन प्याज खोद ग होए, वहू दइ दिहु। ना ज्यादा दिहु तो 20-20 किलो तो दइन दिहु, क्योंकि बड़ा महंग होइ बा लहसुन प्याज। अब बिना लहसुने प्याज के जानत ही हमार खाए के नाहीं मन का, तड़क भड़क रहत तबे खाए मजा आवत है। अच्छा, और केदारे ठीक है सब? ठीक बा, ठीक बा। केदारन से बताए दिहु कि बुआ आवत हईं। हाँ, सबका हमरी तरफ से चुम्मा प्यार केदारन का। ठीक बा भाभी, नमस्ते। हम अउबे काल नाहीं त हम परव जरूर अउबे। और जितना कहन उतना सामान हमरी ताईं धरे रहिउ। ठीक बा, ना रहे तो का कहती मंगाए लिहु तिनका बाजार से। ठीक बा, ठीक बा, नमस्ते, नमस्ते। अब तो बढ़िया बा, सब चीज मिल जाए, अचार खटाई, और का कहती लहसुनो प्याज ले अउबे नैहरे से, क्योंकि हियाँ बड़ा महंगा होइ गया बाटे, और जो लावे परत तबे समझ में आवत है। बढ़िया बाटे। अब काल कौनो न कौनो बहाना मार के इनसे कह दियब कि हमका लइ चल के कह आऊ। और ना लइके जइहें तो हम परव खुदे अंधरइन संझक लड़ाई कइ लेबे, कपड़ा लत्ता सब पैक करके धइ लेबे, सबेरहिन निकल लियब, बस पे बैठब, जाए के पहुँचब। का कइ लेइहें, हैं?